कौड़ी रहा है। का करी यार, अम्मा गरियावत तो दहिजरा कूद मर जा, उछिन्न हो जा, कि बियारा डाले के रहा, आपको मिलते ना है। का करी बताओ? हाँ भैया, अरे पैसा हो जाए यार। हाँ, बढ़िया, बढ़िया, बढ़िया ही कर। कल पैसा हो जाएगा तुम्हारा। ठीक है, ठीक है, करवा दूंगा। और भैया, फुल्ले का हाल है? बहुत बढ़िया भैया। बढ़िया है? बढ़िया भैया। हाँ, कैसा नाम है अरे भैया? भैया, चिचरू भैया, कहाँ रहे हो तू? बस ऐसे यहीं रहेन यार। यहीं रहे हो? हाँ। चिचरू भैया, ये बतावा जाए कि हमें डाले के बियारा और हमरे पास पैसा कौड़ी है नहीं, देखा तो हमारा हालत देख लो। हाँ, ये तो है ही है। गरीबी में जीते हैं, देखो, गरीब आदमी हैं भैया, देखो तो हालत, हमें बियारा डाले का पैसा कौड़ी रहा ना, मेरे अम्मा बहुत देर दहिजरा पूत, पैसा कौड़ी कमाते ना है, तो पैसा हमेशा जाते, सो थे, खाई ले, सो, घूमो यार वार, छिनरई जाओ करो यार वार, घूमो, बहुत बहुत में आए थे भैया, बताओ, अरे तो बात करी, कुछ मदद करबो? हम का मदद करी यार, हम ही वैसे कंगाल हन, तू का काव दिए बा यार? अरे मदद भैया, करी, बताओ। अबे जल्दी बोल, तो कल सुबह पनवेल निकलना है। सुख दुख में तू कामे नहीं हो, तब कब कामे अरे तो का करी यार, ना है, हम ही वैसे भीख मांगत चली थन ऐसा ही। भैया, ई बतावा जाए चिचरू भैया कि का करी तब, हम घर भगाई दे अम्मा हमरे चाहत हो? अब हम का करिया, जो हमरे हइये ना है भैया, तो कैसे दे दी यार, वैसे हम कंगाल हन ऐसा ही। नाई देबो? नाई है यार, तो कैसे दे दी? ठीक है, हमरो लगाई दो पे सट्टा लगाई, ड्रीम इलेवन पे। गहुआ बेच बेच लगाई रे भाई। लगाओ भैया, गहुआ बेच के कह दियो यार, बियरवा डाल दियो। अरे मेरे भैया, जैसे कोई चांस रहत है, लक्की ड्रा रहत है, कौनो पता नहीं भैया, हम 1 घंटो बन सकित है, 1 सालो लाग सकत है, हजारों, 500 साल लाग सकत है। अरे तो कब्बो कबार जीतबो करे कि वैसे जीतबो करे एक्को कि पूरा गहुआ ही बेच बेच लगाई दी हमें पूरा पैसा बा। भाई बतावा जाए कि हम चाहत हो कि खेतवा ओतवा बेच डारी भैया, ना बोई बियारा ओरा, ना लड़के बच्चन का खवाई, का चाहत हो तू? अरे ई काहे हम चाहबा यार? गरजत काहे इतना हो यार, गरजत काहे हो? गरजत कहाँ हन यार, जब ना है भैया कैसे दे दी यार? देखो, देखो, दियो, लेकिन मैं इतना भौकाल ना मुझे बोलो भैया। कैसे दे दी प्रेम बाप? अरे बोले भाई, कैसे दे दी हम यार? नमो भुलाई गयो हमारे यार। अरे यार, कैसे दे दी तू का यार? अच्छा, ठीक है, लेकिन कौनो में व्यवस्था करो, एक गहुआ बेच जाओ यार। गहुआ माने हम कैसे गहुआ बेच डारी, उस चोरी में बतावत हो। ठीक है यार, तो गहुआ बेच डारी। सब सोवत है, एक ना चलो निकाल लो, चलो। तू ही अपने घर बेच डारो, ड्रीम इलेवन अब लगावे कत्ती तो रहा, तो बुरचोदी में यार पूरा कंगाल हो जाबो, भिखारी बन जाबो, लगाओ तो लगाओ। कबो, अरे जीत ना पाइबो। हम तो कहने चलो यार, तो क्या हम बेच लिया जाए, और सस्ता। बेच लिया जाए। 12 रुपए किलो है गहुआ, चल, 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 चल। चलो बेच डारा जाए बुरचोदी में यहाँ। तुम्हें कही जब तू आप हम नहीं बेचब, हम जाने कि तू अपना कहा तो बेचे कहीं, हम मने काहे बेचब यार? अरे भैया, हेल्प कराओ कुछ। हेल्प का करूँ भाई, तू अपने खेत बेचे थोड़े कम हम कही दियो, नहीं बताई तोरे। अरे 70 वाला मारे करा यार। 70 वाला मारे करा तो मार लियो, हम मरवाए दियो। पूरा मुँह पी लियो यार। नहीं ना यार, का करी बताओ। ये बताओ तू मैं कि आज तू हमरे कामे नहीं आवत हो तो हम कल तोहरे कामे कैसे अइबे? अरे तुम ना है यार प्रेम बाबू भाई, कैसे हम यार तू का दे दी भाई फिर नमवा भुलाई गयो यार हमार। अरे बुल्ले भाई। बुल्ले भाई हमार नाम है यार। हाँ यार। तू तो हमारे उनके चाचा के नमवा लेत हो। अरे यार का करी? बताओ तो ना देबो का? ना दे पाई भैया। जाई खेतवा बेचे हम जाई। खेतवा? हाँ। वह वाली कहानी नहीं करो, ससुर नहीं के गाड़ खाई किलनी दुआरे हुए के तो ठिंगा हिलाइबो ठिंगा। भाई बस तो हमार खेतवा बेचाव लाग हम मिला। हाँ, बेच डालो तो भाई, अरे सही है। ठीक है। हयो गाँव में तो अइबो दाँव में। ठीक है, देखा जाई। देखा जाई? हाँ, पर आदमी में तो देखा जाई आजकल तो। पहले तो जब भुलाई गयो का अपन औकात? भुलाई का हो गए यार? औकात भुलाई जाबे, बतावा। भुलाई गयो, पहले साइकिल चलत रहो भैया। औकात बहुत है, औकात के बात ना कर। साइकिल से मंगनी देत रहे, साइकिल चलत रहे, भुलाई गयो। आज गाड़ी हो गया, चार चक्का हो गया, बस हो गया, तो बकचोदी चोदा तू बड़का आए हो। चोदी का चोदी थे यार? हमरो कहिए होई भाई, भले चाहे खेतवा बेच के लावे पड़े, देखियो तू चाहे। ठीक है? ठीक है, ठीक है। चलो ठीक है। अच्छा भाई, दिक्कत ना है, मदद तो आएगी नहीं, ठीक है, लेकिन लड़कों को सदियों खाने के लिए साल ये लगवाई नहीं था, साल जान दे दो बस। तवा कहिया पैसा दिए भाई ससुरे कहीं। चलो भाई, देखो अपने क्या। पैसा दे आई, देखी, मेरे को बनावा खाई, भैया, ऐसे कुछ ना। रेडी। 70 रुपये बिकान, इतना कम? लेके तो तू जाओ, ले लियो, 2 रुपया ले लियो, या मूंगफली खा लियो, ठीक है? पैसा रख लियो, आ पैसा रखो। बिहार में एक बुआ सारी है कोई दुकान में। हाँ, तो नहीं दी। चलो ठीक है, तब गोड़ ना गोड़, इधर गोड़, मेड़ा बनवा भाई। हमेशा बस खाली जब थोड़ा ही कहीं घूमे यार, है ना? बनाई ना तो भाग, भाग, घर जा, घर जा, बनाई। ठीक है, घर जाए। बनावत से बड़का है, कोवा गाल घूमो जब खोदी करो बस। बस के ना है। बने के बाद देखो चट से जाए घरे अब।